अरे का करत है, अबे तक दोपहर होइ गई बाटे, अबे झाड़ू तोहार मारत है। का हाँ? मम्मी? यही का कुल छोड़ के अबे झाड़ू मारत हो दोपहरिया में? मम्मी मम्मी करत हो, मम्मी मम्मी, काम ना कुछ समझो, खाली मम्मी मम्मी करत हो। बर्तन माजे हैं तो माज के आए हैं। देखत है जैसन बर्तन माजे, आधा बर्तन छूटा बा, आधा जूठ लगा बा, और झाड़ू मारत है, तू गत के नाई मारत हो। का कर? अच्छे अच्छे तो कुल किहे है, काहे तो इतना हमेशा कहत रहत। ये जब बोलत बैठ के चार ठ्यास गिराई देबू होई। एक जने के भेज दे हो पढ़ाई, अपने ढंग से काम ही न करबू, कुल हमरे से मुड़े माथे चुरत। खेती में खट खट कितना हमसे कर, कम से कम घर का कामवा सही से करे, रोज थोड़ी न काम चले, काम करे के पड़े, हम करे वाली ना है काम, बताई देते। चला काम करा, दोपहरिया उठ के अबे झाड़ू मारत है। जात है खेते में, खाना पीना बने डालो, नहाए धोए के बनाओ। भक्ति नहीं, कंठी ले है, अपना क्यों रे? ठीक मम्मी, जा। ठीक बा ना, हम जात है, नहाए धोए बढ़िया से खाना बनाओ, बताई देते हैं। हम पुजारी नहीं, ऐसे तो नहीं, ना, एक तोरे माई नहीं ऐसे रही, ओथा करी। वो क्यों रे? माई वाला। जात है खेते में, अब है आओ। जा। इतना कहीं आवत ही हरदम, हमार मम्मी पापा गरीब रहन त अमीरे घरे आए पी कुल होत है। इतना करत रही थे तबो दिन भर सबको बिगड़त रहत हिन, पता न कितना काम करवाई। सब राखी बांधे जाता, अबे हम यहीं पड़ी है। का बा दुलहिन? का रोवत हऊ? बाबू, हम इतना काम करी त मम्मी हमें हरदम झटकत रहती। का करे ओकर तू बात गठियावत हऊ? तो वैसे बटबे की ही। बर्तन माज दे तो कहीं कुल जूठा ही रखी, इतना साफ सफाई से काम करी तो तबो। अरे वो वैसे बटबे की, ओकर बात गठियावा मत करे। वो बहुत परेशान करत है। ए बाबू, हमार माई बाप भले गरीब है ना, हमका नैहरे पहुँचाई दे, हम न रहबी। हम तो तुम्हारी इज्जत करत है ना। क्यों रे? वैसे बटबे की, ओकर चक्कर पड़बे नहीं ना तू। बेटा, वो तो आज चट्ट सुनावत रहते न मम्मी, इतना दिन भर सोचे रहे कि हमार जहाँ बियाह होए, हम बिटिया बन के रहब, लेकिन वो तो पढ़ाई लिखाई के बाटे, वो कहाँ बाटे, वो कहाँ सुनाए तो है? का तने के पढ़ावत हऊ, एको रुपया देते ना, हमें देते न का, ऐसे बोलत ही। क्यों रे? ओकर बाद एक काने सुना करे, एक हाथ निकाल देवे करे। दुलहिन ठीक बा, जा तू एक गिलास पानी ले आई दे, पियास लगा बाटे, और तू परेशान जिन होबे, वैसे बटबे की ही। लेकिन इतना केहू ना सतावे चाहे बाबू। क्यों रे? अरे ठीक बा, सताए ना, कौन दिक्कत ना बा, तू पानी ले आवा। गरीब एक लड़की पाए ना, हरदम इतना सतावत है, इतना बहुत सतावत है। हाँ, हाँ, वो चंडाल वैसे बटबे की भाई, पानी पी ले। ले आवत है बाबू। हाँ। ला बाबू। ठीक बा दुलहिन, तू जा आराम करा। क्यों रे? जाते फिर खेते में हम। का आराम करे बाबू, सो 4 बजे राते के उठे रहे, कातिन दोपहरिया उठ के तू दुआर बटोरत हो। अरे जाए दू हो, पागल हो कोनो, जा तू आराम करा। एक बूढ़ा जवन है, नई नई पतोह पाई गए, एकदम सतावत है ना, एक बहुत बूढ़ा ही घबरा जिन, तब समझ में आए इनका भी। कहाँ रहा हो तू? कहाँ गए रहा? कब्बे से हम दुपहरिया में हलाल होता है। क्यों रे? कुल काम गोड़े निरावत है, घास काटे कुल लियावे के बा। तोहार पता ही ना है बे, हाँ? तो हम तो खेतन से आए, वही पानी पिए, फिर ऐसे खेतन जात रहे। कौनी जून से आए है खेते में, हम कितना तब से काम करे हैं, कौन खेते में से आए हैं? अभी का आया खेते में से? तो अभी के लागत हो, घामे में हमें पता चलत कितना। अच्छा, का चिल्लात हो, पहले ही बतावा। दुल्हनी सतावत बहुत का तू? दुल्हनिया के साथे तो दुल्हनिया पिरात हो आए रहा, देखे का दुल्हनिया के? क्यों रे? जब काम न करे तो मिठाई से लागे ओकर बैठ के खियाओ का? खनवा के बनाई दे? खनवा के हम ना खटत है, खाना बनाई देते हैं तो एहसान कर देते हैं का? और का करत हैं? दुल्हन वालन खाना न बनाई, काम न करी घरे के। अब चली जात के बनाए अब? तू बनउबा और के बनाए? कहाँ चली जाही? हमसे खाना बनवाबू आई है तू? बड़े उठा घरे कहीं चली जाही। तू हमसे खाना बनवाबू एक रुपये कुछ बूढ़ा ना कुछ। दाई। तब के बनाए? हम खेती में खटब, आए खाना बनाउब हम, हाँ? बुढ़िया खाना बने तो बुढ़वा खात है, और तू परेशान करू, चली जा नैहरे उ। ऐसे चली जाही, चली जाही, नहीं नैहरे ठिकान लागे, बड़ा है जबरा चली जाही नैहरे, 1 रुपये दहेज मिलबन के नैहरे चली जाही। इतना होते तो करे होते ना, उसे विदा कइ देहन दू लुगरी दे के। बा, वही क्यों रे? आए रहे का, तबे इतना काम करत है, कब्बे से देखत है, अब आवे, अब आवे, पियास के मारे जीव जाता है, ये आके अपने घरे। अब मैं एक गिलास पानी पी के हमहू आवत रहे खेतवा में अब। तोहई लागत हो अभी का आवत है ना, हम कितना काम करे हम जानत है। गोड़े जो खेत जौन है, वही घास काट के रखे, ओकर लियावे के बाटे। पता ना, जबरदस्ती बतिया तो कुछ कामों की है वो, तो देखे मालूम हो। तोहई जबरदस्ती लागत, तुहिन ज्यादा करत हो, दुल्हनिया ज्यादा करत, नहीं? और हम कुछ कामे नहीं। एक जना कोई बैठा है कुर्सी पे, उनका देखा तो हैरान बाटे, सब बोलत बोलू, लेकिन बाबू जिन बोलू, नहीं देखी तो दोनों फोड़ देबै, समझो? बहुत बाबू पिरात है, दुल्हन पिरात, सब तो पिरात है, हमारी ना पिरात है तो। कैसे पिरात हो तू? जेका मन तेका, जो मन तुम्हें बोलत रहबू, और तुम्हें पिराबू कैसे तू हमें? तो वो ऊपर तब ये घर में पंचायत करे काम ना करबो। बाबू ने रहा होतन तो होतू कहीं? बाबू रहा होतन तो दुल्हनियो पिरात अब सीधा ताना बनावत हो बाबू मेरे। तो बैठत है ना, करे के परत है कि नहीं करे के परत? बतावा का किहे हो खेतन तू? जैसे लेके आओ घास तोहार हम। घास जा लियावा, उतना गोड़े, उतना जाए तू गोड़ा। हम तो गोड़बे करबे हम। दुल्हनिया? क्यों रे? का शिकायत करू है उनसे? हाँ बुढ़ऊ से? का कहे तो जन उसी मार शिकायत करे धाई ना। हम कुछ नहीं कहे हैं। अगर एको दिन क्यों नहीं रहे, तो खुनबो कर बताए देते। बहुत तोरे आवत दागे, यार के बात तोहार। काम, कुछ कहबे नहीं उतना काम में मन लगावत ना सही बा। काम न करबू त मनई दुई बात न बोले, हाँ? खाली एक दिन भर आरामे करे जाना, 1 रुपये दहेज न लिया, न कुछ न कुछ, यूं आए के आराम करबू, काम करबू। क्यों रे? बहुत जाके खेते में खटत है। हम कुछ नहीं कहे हैं। बिना कहे जाके कहत है, बुढ़ऊ से कहू तबे जाके कहत है। हम कहबे नहीं किया, तू हरदम हमारी सतावे बिन देखे रहा तू। नाही दागू तबे न, तबे जाके हमें खेतवा पे कहत है ना, उसी कहत है। हाँ? हम कुछ नहीं किए। बस रोज देव जब कुछ बोले, बैठ के रोए लगबू, तो तो ढेर हो जाए। वो बुढ़ऊ के सामने रोई होबू, तो तबे ढेरे होई, तबे हमें जाके बोलता ही है। हम कुछ नहीं किए। काम धंधा भा कुल, खाना पीना बना? हाँ मम्मी, कुल होई गवा। वही लबर झबर कह दे होबू, कुल होई। अच्छे से बनाए है, नहाई तू तो कुल काम अच्छे से करत हो। एको काम तोहार बेकार ना रहते, जाके देखब त एको मन के रहे न। खेते में क्यों सिकवा शिकायत जिन करा करा बूढ़ा के। हम तोहरे कामे आउबे, आवत हुई, बबुओ, ई जिन का बबुओ से बतावे लागी तब से। अभी बुढ़उए से बताए हैं। जौन बात रहे हम, बाबू। का चिल्लात रे, कौन हल्ला करत है, का हो? मंदरवा? हाँ बाबू। अरे कहाँ है? हाँ बाबू। कैसन दुल्हनिया रोवत आई? पतोहिया हो, पतोहिया कैसन रोवता? बहुत परेशान के रही। का के रही? का परेशान के रही? बताई दिया, अब बताई दिया। चुप रहा दुल्हन, चुप रहा, चुप रहा। अरे। बाबू, हम अच्छा अच्छा काम करब, खाना बनाई, तब मम्मी हमें दिन भर इतना फिक्र है कि दिन खाना बना, बर्तन माजे, झूठे झूठे हमें तोरा इतना सतावत है, हम कहे हम देख ना पाए, तने फायदा तुम लेते, का हमारी दुनिया कहे? हम ना कुछ कहत बाबू। सही से काम धंधा ना करे त मनई बोले न। अच्छा चुप हो जाओ, चुप हो जाओ तई, तई न बोले, बतावत है तई। क्यों रे? बतावत है। अच्छा खराब मनई बतावे ना उनका। अब पढ़ाई का बाटे, कमा ले, नौकरी पा ले, तो तोही पैसे वाले बा, बुढ़ाई जाए तोही सुखा करबा। तो बेटवा हमार हन, तो लेबे के तो अच्छा खराब हमका क्यों बताए ने, ऐसे चाहे जैन मन तौने करी। चुप रहा दुल्हन, चुप रहा। अब ई कमर हो गई, इधर बोलते नहीं। हाँ भाई बाबू। तो बोलते नहीं, सताव, एक डांटे के नहीं तू के। डांटत रहती है, हमारे ऊपर गरमाई गई। देखा मेहर बसुआ, जरा से कार्य मेहरारू से पले, नहीं। क्यों रे? अच्छा खराब जौन हम देखी थे तौन बोली थे। अब तू बाबू देख ही ना पाऊ तो है क्या पता हाँ, हम अच्छा देख ना पाए। हाँ, पतो हम देख ना पाए तो नहीं, लेकिन सुनी थे। बाहर ना है। थोड़ा सा समझाबो कर थे, बात ना है हमरे। देखा बाबू, हम बोलित नहीं, लेकिन बोलत है। तू देख नहीं पाता, हम गरीबे घरे का आई है, कुल जैसे मन कहा तो उसी राज चलावत है। भैया, गरीब अमीर केहू ना होते, एका हम गरीब रहत, गरीब हम जान के ले आइन है। तू सब अमीरे, अमीरे खानदान खाइन ने, कितना तो दबा के रखे हैं। तब तो बोलते हैं इतना ही कि। हम कई बार गरीबों घरे के आए, हंसी हफारत जिन करा बेटउआ, का मनई सोचे बाबू, हैं? हम कुछ ना कहे, हमरे ख्याल से कमवा दिन भर करते रहत है। गऊ दुल्हन पाए है जान ले, ऐसन कतौ के मिले ने, कादे से रहा। और हेनहु के जब जवन बहुत बोलत है ने, तो डंडवा लेके मारा कर, काज सही हो जाई। जौन निक बेकार रहत। मारत है। तब के के मारी, तब के के मारी? देखे बुढ़ऊ देख ना पाउते, मारे उठ जाते। बहुत हमरे गुस्सा लगा हमें। क्यों रे? पतोह सतावत है, समझा तो हमरे। मनई निक बेकार बोले ने, सतावत है। अरे बोला, बोला। बोले सताव हो। अभी जब देखा तब रोते ही रहत है दिन भर। उनकर उसे आदत होई। नहीं बाबू, परेशान इहे किहे बाटे। आदत हो तो परेशान किहे नालायक, आदत हो मार दे, आदत हो तो रोए की, आदत हो की बात। जैसे हमें कबे बाबू चोका था, मारता कहाँ में काकू जी वही के। कहाँ बा? अरे बा। बुढ़ऊ देखते ना है, गुस्सा के अंदर बहुत बा। अरे मेरी माई रे, हमार हालत खराब हो जात, हम का बताई। अरे मेरी माई रे, इन्हें बेटा हुआ, कब हम सुखी रहे? इन्हें कमात हन हम, अरे हमें इलाजवा करा देते, समय पर ऑपरेशनवा करा देते, हम देखे लायक तब तुम्हें बताई। बाबू, एक बात बता दे, हमारे एक काम करी था। ऐसे ठीक है। कुल काम बहुत आराम से होता है। का कहे रे, कमर रही, का कहे से? हम ऐसे, ऐसे, रुक, रुक, रुक। ऐसे कहे, कहाँ गई? का कहे वैसे? हम ऐसे ठीक है, देख। वो पागल हो चुकी बाटे। हमें, हमारा रही ऐसे जिंदगी भर। नहीं, एक काम करे तो घरे की पूरी रूपरेखा सही हो जाता है। बताओ का करे के बा? बस करे कि है भाई, तू जानते ही हो दुनिया की सही में देखता। तो हम एक आध दिन कतो बैठी रहे, हाँ। गोजी हम छुआ दे, समझा दे यही बा। हाँ। तू मारू देबा अगर, हाँ। सब ही जानते आन्हर हवे। हाँ। कुछ बात ना होई त। आ हम मारब तो दिक्कत होई है ना। इतना बौरहा हम नाई है, गदहा राम। क्यों रे? ना मारे पड़ी ना। तब के के मारेगा? चला तू खटिया बैठा, वैसे आई है। बताए है इस चीज का। अरे, ते पगलई है का तू? बेटवा समझ नाई पावत है, उ दुश्मन नाई है। बाबू, जिन कुछ जिन का, अबे बताए कौनो दुश्मन नाई है। ई न तो है, उ पतो हमरे लिए दुनो ऐसे है। हमें ते बतावत है कि ओका मार दे, हम पागल बौरा, आन्हर है, हम पागल नाई है। तब वो समझाए रखा फिर ना। हाँ, तो समझाओ जिम्मेदारी तुम्हारी, तो हमारे काम कर, पैसा कल, आज कौन दिन है? आज इतवार है। कल सोमवार के चल हमें ले आए के पैसा निकलवाए ले, हमार ऑपरेशन करवाए दे आँखी के, हम देखे लागे। अब हमें तब हम तबे सही होई जे ना, तो ना ऐसे फटौबे केकर केकर हम मानब। केहू कहे कच्चा बनल, केहू पक्का बनल, हमें समझ ना आवे। अब तू नहीं, अब तू रोज इन, अब तू सब रोज इन जा, और तू जे रो। चलो ठीक बा। ठीक बा, उठा। माई जी।